ढेर मझली। चल कुछ बनाई दीन जाए, बच्ची वैसे भूखिन पियासी होइहैं बहिनी, का सोचत होइहैं यह जाने रहा। हाँ, नाही तब बूढ़ा बगिया से अइहैं तो जान ली हजारन बात हमका पंचन का सुनइहैं, कौनो न कौनो सजा बहिनी सुनाई दिया है। ए बड़कई जिज्जी, हम सब वह चाहबे करित है कि जौन है बच्ची के सामने पोल खुल जाए बूढ़ा के, उनके माई के, जौन बहुत कहती हमरे माई के खाए बगैर मार डारत गयू है, और जौन हमें इनके सेवा पानी नहीं करतू है, तो उनका पोल खुलिन जात तब मजा आई जात, समझो? चुपाई मार के बैठी रहा बड़कई जिज्जी, आज 2 बजे चूल्हा बरी, हाँ नाही तो। यह देखो, तीनों भौजी हमरे केसिया बैठी हैं, बढ़िया बतकही छाँटी रही हैं। हैं, अम्मा हमरे बगिया में गई हैं, अबहीं तक खाना पानी हमका नहीं मिला, बताओ, भूखन मरी जाइत, हमरे भूख लागे मारे के। हैं बहिनी, हम सबेरे अपने हियाँ बने कुछ नहीं खाए पी के किनारे होई जाती रहिन, अहियाँ आज देखत हो, दो तीन रोज बहिनी खूब अच्छे से बढ़िया हमका खाए के मिला, और के बजिया देख लियो, आज सब बैठी हैं टुटु टुटु बनी के, अबहीं तक खाने पानी नहीं बनावे शुरू कर दी गई। ए, ए भौजी होरी, का तीनों जनी यहाँ पंचायत करे बैठी है? हैं? खाना वाना ना बनी का? बनी काहे ना खाना वाना, लेकिन आज अबहीं ना पइहो तुम। हे नाही तो तुमका लागत तुम्हारी माई के को कुछ करबे नहीं कर, लेकिन तुम अपनी माई के पहले करतूत जान लियो, तब आज खाना वाना बनी। बनी काहे ना बच्ची खाना वाना? खाना तो बनबे करी, लेकिन 2 बजे बनत है हमरे खिया खाना, सबेरे नहीं बनत है बच्ची। का कहत है भौजी? 2 बजे खाना बनत है? ई कौन तुम्हारे घर के नियम है कि 2 बजे खाना बनत है? हाँ, नाही तो अबहीं तो सबेरे हमका मिल जात रहा खाना, तो कैसे आज तुम कहत हो 2 बजे खाना बनत है? अरे कुछ नहीं बच्ची, आज जौन हवे तबीयत नहीं ठीक रहा, तो वही के मारा नहीं बने पावा है। तो तुम्हार तबीयत नहीं ठीक रहा, इनका दू जनी तो ठीक रहा है, ये दू जनी तो बनाई सकती रही खाना, हे नाही तो। अरे अबहीं कहन नाही बच्ची, 2 बजे बनी, 2 बजे खाना, ठीक है? 2 बजे आई, 2 बजे खायो खाना। जाने भैया के बजे से शुरू करबे बनावे के, 2 बजे ले बन जाई, तब आयो आपन खाई वाई के। जान हवे खिचड़ी बने, खिचड़ी आज। जौन कहा खो भौजी ना, तौन कहा साफे साफ। अबे अम्मा अइहैं तो बता दिया भाई कि हमका खाना नहीं बना के दियती गई है, कहा थी 2 बजे खाना मिली, वह खिचड़ी मिली। हाँ बच्ची, तो कहि दिहा अपनी अम्मा से, कौनो दिक्कत नाई है, महन उनहिन के नियम लगावा है बच्ची। ई जौन तुमका खाना सबेरे मिल जात रहा ना, तौन उनहिन के कहे पे तुमका मिल जात रहा। उमन से हम पंचे कुछ नहीं खात आती रहन, खाली तुम्हरे भरे के बनत रहा है, समझे, तुम्हरे माई के ताई बनत रहा। आ 2 बजे हियाँ खाना 1 बजे बने शुरू, 2 बजे सब खाना खात है, फिर राती वाती में खाना वाना नाई बनत है, जानियो। ई का कहत है भौजी? खाली एक दाई खाना बनत है घर में, वह खिचड़ी या तो दाल भात। कैसे ई को नियम लगाई दिहिस है? ई हमें तो कब्बो नहीं रहा है। पहले तो दोनों जूनी खाना बनत रहा, चाहे जौन बना के खाओ पियो आपन। ई नियम कब से लागी गा है? हे बच्ची, ई सासू अम्मा लगाए दिहिन है नियम। 2 बजे हमका पंचन का चाहे दाल भात मिली, चाहे खिचड़ी मिलत है। अरे नहीं तो वैसे सारा दिन बैठी रहित है हम पंचे, ऐसे सारा दिन बच्ची। आज जन हम पंचे कहन कि लाओ तुमहू का ना बने के देब, तो कम से कम तुमहू को पता चल जाए। जब से आई हो तब से हमहिन सबका बोलतू हो तुम, अम्मा हमरे सेवा पानी नहीं करतू, खाए पिए नहीं देतू, तो कहाँ से बच्ची खाए पिए का चीज दे द्याबे? अम्मा तुम्हरे तो देखते हो काजू बादाम कुल कमरा में लुकवाए धरे हैं, अपन वो खावा पिया करत है, हम पंचे तो खाली वही खाना वही पे है। वह कबो खिचड़ी जब बनी जात है बच्ची तो जान लियो कि भुखिया लाग रहा रतिया में, नींद नहीं परत है, नींद यह जान लियो। कौनी मेर जौन हवे, यहर वहर करवट बदल कर रात बितावा जाता, गोरा जात है कि कब 2 बजे कब खाना खाए के पावा जाए। ए, का कहत है भौजी? अम्मा यह मेर करती हवे? अरे मोरी मैया रे मैया, हमका तो पता नहीं तो भौजी, हमका काहे के नहीं बतायू कि तू पंचे खाना वाना नहीं पाउतू खाए के, कब फोनो कइ के नहीं बतायू जौन है, हाँ नहीं तो। का फोन कइ के बतावा जाता बच्ची? कल यहाँ काकी आइ गए रही, चटकीला आइ गए रही, तब सासू अम्मा बाजारे से लौट के आई, देख लीन उनका पंचन का, कहन हमरे पतोहन का भड़कावत है, भड़कावत है। अरे जौन मेर उनका दोनों जनी का सुनाइन है कि बेचारी भगते भागी हैं, यही मारे जन को अपने मुहारे दुआरे कब्बो आवत नहीं है। देखे है बच्ची, अबहीं तक का तुम आई हो, मने बहन बिटिया जात ही नहीं है, तब सब दौड़ के आवत ही। काकी आजी होरी पहले के जौन रहत ही कि लाओ जाए मिल ले जाए के बिटिया आए बाटे इतने दिन के बाद, को आवा अपने दुआरी कब्बो तुमसे मिले का। हे भौजी, तो तुम पंचे काहे चोरी चुपे बना खा नहीं लेतू? हाँ नहीं तो चुपे मार के बना के राती में धैलीन करो, अम्मा बहरवा सोई रहती, अपन खाए पी लीन करो। अरे बच्ची, चोरी चुप्पे कुछ नहीं बना के खा सकित हमरे सब। यह जानी लियो, यह छोटकी जब आ रही शुरू शुरू में बच्ची, तुम दूसरे रोज चली गए रही हो, तीसरे चौथे रोज बूढ़ा कहन इनका भीतर छुआई दियो, कुल बताई दियो नियम कानून घर के। बच्ची कुल बताए, लेकिन छोटकी के भूख लाग रहा बेचारी, रतिया के बने के खाना बूढ़ा चली गई ना संझवा के खेते, तो छोटकी दाँव पाए के बने के बच्ची धइल ही लुकुआए के खानवा। हम पंचे खा रहन, बुढ़ावा के नींद नहीं पर आए के देख ली, थरिया छुअर छुअर बहाए दीस बच्ची। फिर लइके गए आग जलाइस, वही में छोटकी के, मझली के, हमार सबके हथवा बारी दिहिन। का करी बच्ची, चोरी चुप्पे नहीं बने, हमार सबके तो हिम्मतिया कब्बो नहीं भवा। छोटकी हिम्मतिया जुटाए तो हम पंचे सोचन चला रात का चुप्पे से बनाइ खाइ लीन करबै। अरे बच्ची, तब से बूढ़ा जौन हवे ताला मार दिया थी, ताला रसोइया में। जान लियो वह पानी पी के रहि जात हमरे सब। हमका तो पता ना भवा भौजी कि अम्मा हमरी ही बित का काम करती हवैं। हाँ नाही तब बताओ ले आल। हे भौजी, मानी तो हमार अदतिया बेकार रहा अम्मा के साथे रह के। अम्मा जौन कहती रही, छोट रहन तौन वह कमवा हम करत रहन, तो अदतिया बेकार होइ गया रहा। लेकिन भौजी जब से ससुरे गयन, घर परिवारे में बयन, तब समझ में आवा कि कैसे का कीन जात है, केकरे साथे कौन मेर व्यवहार कीन जात है, कौन मेर बातचीत कीन जात है। का करी भौजी, हमका तो पता ही नहीं, हम तो सोचन अम्मा हमरी बदल गई होइहैं, लेकिन ये तो बदलबे ना भई, तो और ज्यादा परेशान कई डारत हैं। ओके बदिया बतौती रही कि सब जनी खाने पीना नहीं दियती हैं। अरे बच्ची, का बताई, यहाँ जान लियो कि कलिया खिचड़ी हम पंचे खावा दोपहर 2 बजे, तुमका लेके चली गई अपन गाँव की ओरिया, लेके चली जात कि तुम ना जाने पाओ कि हम पंचे खाना बनावे खाए जाइत है। आज अबहीं तक कैसे बैठिन, मारे भूख के लाग बच्ची, लेकिन मजाल नहीं हवे कि कुछ लेके खाए पी ले हम सब जनी, यह जाने रहा। यह देखो तुमका तोरे तई बनवाओ नहीं कहे ना, एक रोटी, एक सीत भात, एक ज्यादा होइ जाई किंचो खाना तो सोच लियो फिर खाए के तो तुम पंचे पइहे ना, लेकिन तहां सबके हाथ जिभिया उभिया बार देबे। जान ले बच्ची, मार डेर डेर के रहा जाता है। और इतने नाई बच्ची, अतने साल होइ गए तुम्हरे भैया होरन से बात नहीं भवा, न पंचे उबे भए। यह जान ले बतियो नाई करे दिया थी बच्ची। हे भौजी, अब इतना तुम पंचे परेशानी उठाई उठाई, ठीक है। अब अम्मा का हम ही नहीं कहते, हमार महतारी आए, ठीक है, कौनो बात नहीं, लेकिन यह मेर का काम जो करे तो महतारी ना महतारा है, नहीं तो इतना तो कसाई कौनो काम यह मेर पापिन न करे, जौन मेर करत ही। बताओ, तीन तीन पतोह है, तनी सुंदर अमुंदर कुल जौन हवे चीजी का मानत ही, कहा वह मानत ही, तो खाई पिए भी मेर पाबंदी लगावत है। हे भौजी, तुम तीनों जनी वैसे रहबे भाई, हम होए तुम्हरी जगह ना, बनाई खा ली, जहाँ हाथ बारे को करती तो पकड़ के जने उन्हन के हम ढकेली देइत। हाँ नाही तो तीन तीन जनी निपट नहीं पावत हो तुम पंचे, भले हमार महतारी आए, लेकिन यह मेर को थोड़ा करे को न चाही। कैसे करी बच्ची, कुछ समझन में नहीं आवत है। कई दाई हम करेन, एक दाई तुम्हरी मौसी आए रही बच्ची, हम जानी के करके नीक खाना बनाए, बैठ के खाए लागे। बूढ़ा कहना एक चीज ज्यादा नहीं हुए के चाही, खाली हमरे के ताई और मौसी के ताई पने बनाई, बस दुई एक खुराक खाना बनाए बच्ची, बनाए रहे, हम बैठ गए मौसी के साथे लेके। बाद में बूढ़ा हमार हाथ मिरुअर के तूरे लागी रहे। वो तो कहा बड़कई जिज्जी, मझिलकई जिज्जी पकड़ लीन, बचाए लीन, नहीं तो तूर दिए होती हथवा हमार। फिर दवाइयों का नहीं पठवत है तो बड़कई जिज्जी चोरी चुप्पे कौनी मेर दवाई लेके आई, ट्यूबिया तो मालिश वालिश करें तो हथवा हमार ठिकान। हे भौजी, अबहीं ले हम सोचत रहन कि चली जाबे, जौन हवे आपन कौनो बात नहीं हवे, ठीक है, दुई चार रोज रह के चली जाबे, का करे का, जैसे हम कोई पतुआन वैसे तुम पंचे पतुआ हो। हम काहे तमता जने, हमरे नंदिया आवत है, हमरे साथे टहल बूत करत ही, करत ही हैं, लेकिन हम ई नहीं जानत रहन भौजी। अम्मा हमरी झूठे झूठ बोल के हमका जब फोनो करी, हाल चाल पूछी तो कहा बच्ची ऐसे करत ही, वैसे करत ही। हम सोचन है आपन ओकर, फिर सोचन लाओ दुई चार रोज रह के चली जाई आपन, का करे हमका जज्जी का मन कहे तेस करे। लेकिन भौजी, अब अम्मा का अपने हम सुधारी के तब्बे हियाँ जाबे। हम देखो भैया होरन का बलाई था, अब अम्मा का जौन आदत है ना, ई नीक नहीं करती हैं। अहे भौजी, अम्मा गई है बगिया, चलो बनाओ और सब जनी खाओ, हमहू के दियो खाई हमहू। अरे नाई बच्ची, ई कुल हम पंचे ना करे जाबे। ना तुम जब चली जाइए बच्ची ना, तो हमका सबका बुढ़िया बहुत सजा दे। कौन पता खाइन का ना दिए दुई चार रोज बच्ची, तो कैसे रहबे एक जुन्नी जान पाए तो वहाँ ना पौबे पंचे खाना खाए का। हे बच्ची रहाई दी, हमका पंचन के मेर कुछ नहीं करे का है। हे भौजी, डेरातू काहे का हो? हाँ नाही तो, एतना डेराई है जो ना, तो ऐसा ऐसा तुम्हरे पंचन के साथे होई। हे, हमरी बूढ़ा तो हमें नहीं करती जो करती, तो हम एक इंच जुआरी तो ना डेराई तो बिल्कुल ना। उनका पूरा सामना करी, सामना, यह जाने रहो। अब हम रहबा दुई चार महीना भौजी, जब तक ये कुल ठीक ना होई जी, तब तक हम ये डोला बना रहब, तो ही हम दुई चार महीना टिक के जाबे। हे बच्ची, अपनी अम्मा से कुछ ना कहे, हम पंचे कौनो चीजिया बताएन कहना है, नहीं तो हमका पंचे के बाद में बहुत सजा दिया है, बहुत सजा दिया है बच्ची। अरे बच्ची, जौन है जा तू यहाँ से उठ के जा, नहीं तुमका हमरे पंचन के लगे बैठी देख लिया तो वहू खातिर बहुत बोली है। अरे बच्ची जाओ, ए बच्ची, इतने नाई है तो हम मिरवर दिए रही छोटकी के, तो जौन उन्हें कपड़ा दीन, छाटक थुआरे कपड़ा तो का करीन बच्ची, गई कथरी तकिया उकिया खोली डारी, कुल तकिया उकिया कपड़ा दे दीन छाटे का, कहिन एक हाथे छाटो, लेकिन छाटो तो ही ना। अरे बच्ची, बहुत तकलीफ दियत है, बहुत सजा दियत है। जा बच्ची, चली जाओ हियाँ से, नहीं तो देख लिहा तो जान लिया, फिर कहिया तो अजान हवे हमरे बिटिया का सिखावत पढ़ावत जात है। ठीक है भौजी, हम जाइत है, लेकिन तुम पंचे जौन हवई, अब हम जैसे कहबे तैसे तुम पंचे करो खाली बस, ठीक है? अम्मा का हम देख लियाबे, और जब तक उनका अच्छे सुधार न दियाब, उनका गलती का एहसास न करवाए दियाबे, तब तक हम ये से डोला बना है नाही तो ई कौन तीरा इनका अब खाहिन का न दिया। एक जुन्नी बताओ, वह दाल भात है खिचड़ी, बताओ, अतनी अतनी टहल तुम पंचे करा, आ खाए के जुन्नी का मिलत है, खिचड़ी और दाल भात। आवे दे महतारा, कब बताई था आज। है नाही तो जौन भरे रखे हैं काजू बादाम, कुल उठाए के हम लुकवाए दीत, बक्सा में ताला मार दीत। खाए 2 बजे खाना, वो खिचड़ी न खाए, खिचड़ी न खाए, आज खिचड़ी न बने अब। ए बड़कई छिच्छी, के जाने बच्ची ओकरे हमार पंचे के साथ दिए। अब इतना तकलीफ दे के हमका पंचन के जानिन तो देखो बच्ची के तरी से ही परी बूढ़ा के ऊपर आए, महतारी ना तब्बो, लेकिन इतना तकलीफ को नहीं देते। बड़कई जिज्जी, बच्ची के समझ में आई गे कि कितना तकलीफ हमका सबका मिलत हवे। हाँ, चलो बहनी, अब टाइम होवत है, खाना बनावे के इंतजाम कीन जाए, चलो। का जानी हमार बिटिया कहाँ हवे? ये देखावन का मोटकी ओटकी कुछ सिखावे पढ़ावे ना हमरे बिटिया का। है नाही तो हमार बिटिया का नहीं पता हम मोटका ओटका के साथे का कइ रहीन है। हे बिटिया, बिटिया, हे पूनम बिटिया, कहाँ है यू? का बा अम्मा, मार का गोहराइ रहा था? नाही तो यक्का मिनट तुम्हरे आँखी से ओझल ना होई, तुम्हरे लगे हरदम बैठी रही। अरे किंचा हमहू यहर वहर टहर वहर ली। अच्छा ठीक है बिटिया, खाना वाना खाए, कुछ बना के दिहे रही भौजी तुम्हरी कि नहीं दिहे रही हमें? कि डैनिया वैसे बैठी आराम कइ रही हमें? ऐसे ये पंचे करती हैं बिटिया, हाँ नहीं तो ध्यान न दी तो खाने पीने का ध्यान ये पंचे न दिया है, वही मोबाइल में घुसरी रही हैं। का खाना पीना दे है अम्मा? कही का यार इतना बोल के, लेकिन को जनी हुमसी नहीं, कुछ बनाए के नहीं दिही हमें। कहिन 2 बजे खिचड़ी बने तो आपन खाए तुमहू। हे न दे कौने ऊ बाटे अम्मा, यहाँ 2 बजे खिचड़ी काहे बने? अरे दादा रे दादा, ये पंचे का बताए दीन बिटिया का हमरे। अरे मोरी मैया रे मैया, हमका कौनो न कौनो बहाना बनावे के पड़ी। हाँ नाही तो, अरे मोरी मैया, जब बिटिया हमारी जान जाई तो हमारा यक्का करनी न बाकी राखे ही। का भा अम्मा, तुम कुछ बोली नहीं? भौजी हमका तो बहुत तुम टाइट रखतू, कहतू हवो कि इतना टाइट न रखी ते पंचे खपरी बैठे। आए, ये तो जौन हवे काहे खाना बनाए के नहीं दिही, कहा थी 2 बजे बनाए के दियाबे। कहाँ है नानी होरी आई? कहाँ है हमरे बिटिया का भाई खाना नहीं दिही? इनसे पंचे को कहे कि 2 बजे तुम पंचे बनाए के दियो खाना, वह खिचड़ी। आए, हमार बिटिया हियाँ है अपने नैहरे 4 दिन का घूमे टहरे खातिर। अतनी बढ़िया बढ़िया कुल साग सब्जी हम लाए के रख दिहन है अपने बिटिया पसंद के। तो ये पंचे कैसे इनके पंचन के मुँह से निकल गया कि 2 बजे खिचड़ी बनाए के दियाबे? चली सब इनके पंचन के बताई तो है, हम रुकी जाए। त अम्मा काहे का कहती है 2 बजे बनाए के दियाबे, आए? बता दे, सुबेरे से हम भूखी वैसे बैठी हमन, आए? किंचा भई जन है ये कुल्ला चाय पिए बैठी हन वैसे। खाना बनाए के नहीं दिन, तीन तीन जनी है, तीनों जनी वैसे मगरूरपन कइ के बैठी हमें। चलो पूछा चला अम्मा कि काहे का बोली है कि 2 बजे खिचड़ी बनाए के दियाबे। हाँ बिटिया, चलित है, चलित है। तुम यहीं बैठा, हम आई थी से पंचन से निपटी के, मोटका होरी से। ऐसा है, ऐसा बिटिया ये पंचे हमरे साथ करती हमें। कब 2 बजे, कब 3 बजे खाना बनाए के दिया है हम काई? बताओ, देह में जांगर रही जाए खिचड़ी गोलाथा खाए, हैं? कब जौन हवे दाल भात बनाए दिया है, जौन आसान रही इनका पंचन के वह बनाए के दे देती है। ई का कुल खाए बताओ, पेट भरत है बिटिया? तुम यहाँ रुका बिटिया, हम आई था इनका पंचन के बताई थे नानी होरिन का आज। अब रही जाए इनके सबका आज जौन जब बहुत ज्यादा बनी गई हमें। कहे हन कि हमरे बिटिया खाना सवेरे दे दिन करो, सवेरे न खात है, हैं? लेकिन इनके पंचन से नहीं भवा सवेरे बनाए के दे दिया, रही जाए। जा अम्मा जा, यतना ज्यादा हमरे आगे ढोंग करे कौनो जरूरत नहीं हवे। अपने बिटिया खातिर मरी जाती है, वैसे वो पंचे को के बिटिया ही हुए, बेचारिन के खाए के नहीं तुम देतू हो। लेकिन कौनो बात नहीं अम्मा, हम जौन हवे देखियो का कइ के जाइत हियाँ, तुमका हम सुधारिन के जाबे। हैं, बहुत तुम आज एक साथे अत्याचार करे रहे हो, हमहू शामिल रहत रहेन अम्मा, जौन मेर तुम करत रहे हो आज एक साथे, हमहू करत रहेन। लेकिन अपने खिया गएन, ससुरे गएन, अपने बूढ़ा के देखेन, अपने अजिया सास के देखेन, इतना नीक है कि जेकर कौनो जवाब नहीं है। तो तुमहू का हम यह मेर करे न द्याब भौजी होरिन के साथे। सारे दिन का हमार बिटिया है नानी होरी जनवावा चाहत हैं, ये पंचे जनवावा चाहत हैं कि हम का कहते हैं इनके पंचन के साथे। रहि जाए नानी होरी, आज इनका पंचन का बताइन देत, सजा तो ना दे पउबे वही, लेकिन रहि जाए। अब्बे बिटिया खाना अपने बनवा खवाए दीत है, अहू के बदियन का ले जाइत घुमावे के कह दे 2 बजे चूल्हा न बरी का हमहू खाए रहबे। अब बिटिया हमार खाए रही, तो 2 बजे आज खाना न बनी। ये पंचे आज भूखिन उपासिन रही हैं, काल कहूँ पइहें दोपहरे खाए का अब, है नाही तो। चलो माई, आई त पीछे पीछे, हम तुम्हार बतकही सुनबे तो हइये हम, है नाही तो। यह मेर तो हम तुमका नहीं जानत रहन माई, लेकिन बहुत तुम बेकार हो। मोटका, एक बात बताई दे, हमरे बिटिया से का कहू है, 2 बजे खाना बनी, खिचड़ी तो खायू। हाँ बूढ़ा, तो ई घर का नियम है, है ना, तो चाहे बिटिया आवे चाहे जे आवे, हाँ नाही तो खाना 2 बजे बनत है, 2 बजे बनी, समझो? है नाही तो बिटिया का अलग नियम लगाए हैं, पतोहन का अलग नियम लगाए हैं। हम का कहन रहे, का कहन है तुमका पंचन का कि जौन हवे हमरे बिटिया का सबेरे बना के खवाए दीन करे नीक नीक खाना, अब वही हमका दे दीन करे जौन बना करे बिटिया खातिर, दुई खुराक से ज्यादा ना हुए पावा करे। और दोपहरे तुम पंचे अपन 2 बजे वहाँ खिचड़ी बने के, चाहे दाल भात बने के खाए लीन करो, हैं? अब अपने बिटिया के हम लिहे जावा करबे घुमावे टहरावे के ताई, ताकि तुम पंचे अपन खाना बने खाए के मान धोए हुआ तो लइके तबे। वह नियम चला तो कैसे आज ई होई गए? काहे के नहीं बना हमरे बिटिया खातिर खाना, बताई दिया हमका। ए सासू अम्मा, हमार तो तबीयत नहीं ठीक रहा। अरे हे बूढ़ा, एतना शौक अपने बिटिया खवावे का है खाना जो ना नीक नीक, त जा, जा बनाए के खवाई दे बुढ़ियावा। हे नाही तो इनके बिटिया खाना काहे बनाए के नहीं, नौकरानी उकरानी लागन का? जब नियम लगा, नियम सबके तई रहे, चाहे बिटिया रहे, चाहे बेटवा रहे। हे नाही तो खाली नियम हमरे पंचन खातिर है। अरे नानी होरी, एक बात कान खोल के सुन लियो, जाए दे हमरे बिटिया का, चला पहले हमरे बिटिया खातिर खाना बनाओ, और ऊके बदिया एक बात और कान खोल के सुन लियो, आज चूल्ह नाई बरे, ठीक है? गैसे पे हमरे बिटिया के खाना बनत, गैसे पे खाना बनाई के हमरे बिटिया के हमका दियो दई, हम पंचे खा ली, बिटिया के अपने लेके चली जाबे हम अपन घुमाटे। लेकिन एक बात ई जाने रहे, आज चूल्ह बरे नाई घर में, पहले बताए दीत है। हाँ नाही तो जब चूल्ह बरी के खाब बन गवा, तो जाने रहे तुम्हार तीनों जन जबनिया जराई दिया, जबनिया, यह बताए दीत है। अब काल दोपहर 2 बजे खाना जब बनी, तब खाती जाई अब तुम पंचे, तोहार सबका यह सजा है। अरे मोरी मैया रे मैया, अम्मा हमरी कौन मेर सजा देती हैं भौजी होरिन का, बेचारिन का, तीनों जनिन का। हाय रे दादा दादा, हम तो जानत रहिन भौजी होरी के जाने झूठे बोलती रही हुई, लेकिन त कुल बतिया सही है। वो तो हम भौजी के सामने नाटक करेन है कि अम्मा के साथे यस करो वस करो, लेकिन जौन भौजी होरी कहेन तौन बतिया सही है हुए। अरे मोरी मैया रे मैया, अरे दादा रे दादा, हमरी भौजी होरी कितना तकलीफ उठौती हैं। हे सासू अम्मा, तनी बड़ी सजा न दियो। कल यहाँ खिचड़ी न खावा है हम पंचे 2 बजे से। अब भूख बहुत तेज लाग सासू अम्मा, तब से टाइमिया गोरते रहन हवे कि टाइम हो जाए तो बनाई खाई चल के। ना ये मेर सजा दियो सासू अम्मा, तुम्हारे हाथन जोरी। काहे मोटका? आय, काहे तुमका पता रहा कि हम सजा जरूर देत हो, ऐसन सजा देत हो जौन मनई झेल न पावे। आय, तो काहे हमरे बिटिया के बनाई खवायो नहीं है पहले? आय, काहे उपास है, बताई दियो हमका। ए सासू अम्मा, गलती होई गई, माफ कर दियो। दोबारा ये मेर ना होई, अब जाइत हम बने के दे दीत है। का खइहैं बच्ची, जौन बताई दे तौन बने दी सासू अम्मा। हाय रे दादा रे दादा, हमसे तो खाना ना धसी। अम्मा हमरी का जनी कैसे खाए के रही लियती हैं। हाँ नाही तो, हमें तो बस के नाही दादा, ये मेर खाना खाबो अब, हम खाबो ना करब, जाए दियो। हे अम्मा, आ चली गइन गाँव के वरिया, हियाँ का करत हतई देर से तुम? अरे ददाई रे ददाई, बिटिया हमार सुनी न लिहे हुए। हाँ नाही तो, ई मोटकी उटकी के चक्कर में हमार बिटिया हमार कुल जान ही न जाए। अरे मोरी मैया रे मैया। हाँ चलो बिटिया चलो, चल तनी टहरिया चल के, तनी तुम्हें तई खाना बना रही आपन, आए तो खाओ आए के, ठीक है? जौन है हमारी तई खाना, काहे माँ सब न खाई का, हमारे तई खाना खाली बनी? अरे नाही बिटिया, हमार काहे मतलब तली खाना बना रही, तब आई आपन खाए हुआ, चलो तली टहरा ले तुमका गाँव करिया।